तू तो ही जुनिया सुत गई दादा। अरे ललका उठो हो, अभी 10ओ नाई बजा, आ तू 9 बजे सुत गई दादा। अरे ललका उठो हो, चलतिउ नाई हमरे घरा, कब चलबू? आ चलो तनी भुजाए उजाए लियो, गीत उत गवाई लो तब आओ, आ तोहरे तो उहाई लागत है। अरे बड़की दीदी, हम कब से अगोरत रहन हो कि बड़की दीदी बुलावे अइहैं तब जाबे। अगोरते अगोरते हमार अखिया कब लाग, हम जानी नहीं पाएन। अरे का करी ललकी, अबेर तो होई गया, नात बात आने खियावत पियावत लेट होई गया, जानते हैं नात बात के मामला रहत है तो कितना बेर हो जात है। अब 10 तो बजी गए, हम कह रहे 9 बजे लाओ, वो भूज के कुल होई जाई, लेकिन खाते पीते 9 बज गए। और चल जल्दी लउआ वो भूजा जाए। अरे हाँ बड़की दीदी, चार ठो नात बात आ जात है तो लेट होई जात है, खाना बनाओ खियाओ। हाँ बड़की दीदी, जावा काहे नहीं जाई हो, कब से अगोरा जात रहा कि बाबू बियाहवा परी तब जावा जाई, गीत उत गावा जाई, नाचा गावा जाई, तो हौसला रहा तो जावा काहे नहीं जाई, लउआ भुजावा। अरे बड़की दीदी, वहाँ के बुआ आइन हो टकियापुर के, टकियापुर के बुआ आई हैं, तो बहुत गीत गावलिन, नाचैया गवैया बहुत हिन, और टकियापुर के बुआ आइन। अरे हाँ रे ललकी, अइहैं काहे नहीं, नेवता दिए रहन, लइके आ हन, लउआ वनही से भुजाइब, और नेगवा चरवा वनही तो लीहैं, हमरे बेटउआ कुल कपड़ा लइके आहिन पूरा दुल्हा का पोशाक। अरे हाँ बड़की दीदी, वो हम अगोरत रहन कि हम बुआ अइहैं तो टकियापुर का, तो हम बहुत नचैया गवैया हिन, उन्हीं के नचावा जाई। अरे हाँ रे, नचबू गइबू काहे नहीं, हौसला के बात है, वरा झार हमार बेटवा हुआ बियाह हुआ था, अब हमार बियाह गवन करे थोड़ो ना है, अब जेकरे लड़के बच्चन के बियाह गवन होई बोलइहैं तो अइहैं, हमार वरा झार हुआ, हम सबके नेवते, हम सबके बुलाया, हम सभे आ है। चाहे रतिया भर नाचो गाओ, चाहे दिना भर नाचो गाओ, डिजइया तो दिन रतिया चलते है ना। हाँ बड़की दीदी, तब ना डिजइया तो बाजत रहा, मना रहा जाई, लेकिन कहन का जाई, चार ठो नात बात है, खात पियत हइया, वही नाते तोहरे घर ना आएन। हाँ, तोहरे बिना बोलाए कहाँ अइबू? चलो जल्दी लउआ भुजे लेट हुआ था जाई, दखिनैया बोलाए ले, और दो चार मनई बोलाए ले, गँवा भरिन जाई बोलाए ले, बोलात हम्मा अबेर लागी। आ चली चलो, चलो घरा बैठो, हम बोला के आई थन। ठीक है बड़की दीदी, जा बोला लाओ, तले चली था तोहरे घरा बैठी थन। ठीक है भैया बाबू लोग, जेकरे लड़के बच्चन के बियाह है तो कितना हौसला वाले बात है। हमरो आज होते एक ठो, तो हमहू शादी बियाह करी, हमरो खुशी के रहत, हमरो हौसला लागत। आज हमरो लड़के होते तो आज हमहू शादी बियाह करी, हमहू ऐसा दौड़ दौड़ करी, हमरो ऐसा हौसला लागत। आ देखो बड़की दीदी कितना हौसला आन्हिन, दौड़ दौड़ सबके बुलावत हिन, नचावत गवावत हिन। 8 दिन बियाह बचा है, तहिए से गवावे शुरू करे हिन गीत। ए दखिनहा, उठतिउ नाई हो, चलो हमरे घरा, ना चलबू गीतिया उतिया गावे का? आ जेही घरे जाओ ज्यादा तेही घरे सूता पड़ गई, कैसे हम जाई सबके घरे बोलावे? एक दाई बोलाए तो केहू बोला नाई। ना घरे बोलाए दिहन, लेकिन केहू नाई है कि एक दाई कह दिहन कि चलो हमरे घरे, तो एक दाई कहे चला जाए। अब जेही घरे जाओ तेही घरे दादा यहाँ जुन सूता पड़ गए। अरे दखिनहा, उठो हो, चलो गीतिया उतिया गावे। आ चलो दादा, तोहरन के तो उहाई लागत है, हमरे उहाइये नहीं लागत है। अयन पचन के कितना उहाई लागत है। अरे बड़की दीदी, का है हो? केतना रतिया के बोलावे आयु, लउआ भुजे रहा त बोलही नहीं आयु। इतना रात के तू बोलावे आयु हमन का? ए, अभिन कै बजत है रे? अभिन ये 10 बजत है। आ तोरे कब के सूतल हो, कहत ही इतना रात के बोलावे आयु? ए बड़की दीदी, अगोरत अगोरत सुत गए रहन हो, हम नाई जानी था कै बजत है। का करी रे दखिनैया, अबेर होई गा, नात बात रही खियावत पियावत, आ जनते है चार ठो मनई जुट जात है तो अबेर होई जात है। नाई सबके रे आपन बोलावे, अभिन 10 बजत है, ढेर रात नाई भा, चल लावा भुजे खाए। ए बड़की दीदी, जाब काहे न हो, लउआ भुजे खाती हम अगोरत रहन के बड़की दीदी अइहैं बोलावे तब जावा जाई, तो तू बोलौही नहीं आवत रही, अगोरत अगोरत हम सुती गएन। अच्छा चल जल्दी से तनी नाच गाई ले, लउआ भुजाई ले, तब आए सूते, तब बिहान फिर भिनहिया हमरे घर आए। ए बड़की दीदी, आवा काहे नहीं जाई हो, जब घरा भर के आई है तो काम नहीं करवावा जाई, सूते तो घरा आवे करा जाई, लेकिन और कुल कमवा करवावा तो तोहरे घरा जावे करा जाई। ठीक है रे दखिनहिया, चल अभिन बहुत घर बोलावे खाए। आ चलो तले तोरे घरा रहा, तले का और जाई हम बोला ले दो चार 10 घरे। ए बड़की दीदी, पूरा नात बात जुट गए हो? अरे नाही रे, पूरा नात बात आजे ना आया है, लेकिन ये बुआ उआ आहिन, हमार बहिनिया आहिन, हमरे नैहरे का है, ये तनी खास खास आ जा है, और सब तो बिहान अइबे करिहैं। ये बूढ़ा नैहरे से आ है। ए बड़की दीदी, तहरे बूढ़ा नैहरे से आ है हो सब है? काहे ना अइहैं रे, जब हमार खास हुआ है तो अइहैं काहे नाई? हमरे बेटवा के बियाह है पेट बछनाक, तो हम बोला के लेके आइब नहीं सबके? पूरा झार करी थन तो अबकी सबके नेवते हन पूरा। ए बड़की दीदी, बढ़िया हो, सबके बोलाई हू, सबके नेवते हू। नेवते तो चाहबे करी सबके, चाहे वरा झार रहा, चाहे एक्के ठो रहा, चाहे 10 ठो रहा, लेकिन सबके बोलावे के चाही। अरे हाँ रे दखिनैया, एको नात ना छोड़ेन, जितना नात रहे पूरा नात के नेवते हन। और चल जल्दी आए हमरे घरा। ठीक है बड़की दीदी, चलो तली बोला लाओ, तली चली था हम तोहरे घरा। अरे बहिनी, तनी बढ़िया लउआ भूजे हो। ए भौजी, ऐसे बढ़िया लावा कैसन भुजाई हो? इतना सुंदर लावा के भूजे होई? अरे बहिनी, जब तू ही सुंदर ही हो, वैसे सुंदर नेगो तो लेबू हो, भूजत ही लउआ तब। अरे भौजी, काव दे दिए हो नेगवा हम्मे? बहुत से दे दिए तो दो चाउर दे दिए, 200-400 रुपया दे दिए, और हम्मे कवन नियत दी है हमार भौजी? अरे बहिनी, तब का लेबू हो, कवन नियत तू लेबू कि अपने भैया के लमका गोलका लेबू? तोरे आउर ही रे भौजी, तोरे हम्मे एका कुल दे देबू तो तोरे का करबू? हम भैया के अपने लिए लायक हन का? कौन हम्मे दिए तौन हम्मे तोहरे देते नाही हो। हमरे भैया के लमका गोलका दिए थिन, हमरे भैया के लमका गोलका जहिया गरिया पाओ जेतना, आज भर तो गरिया पइबू। किटी कुटी ना, जवन गरियासिन तवन गरियावे दे। अब बदिया भौजी से नेग लिया जात है गढ़ू। अगर नेगे ना दिए हमन का तो हमरे लउओ नहीं देबा वन्हा। अरे गाय दियो ललका दखिनहा, चिटका दियो, चिटिक का का करिहैं, आजे भर तो चिटकी हैं, चिटिक का लावा घर थोड़ा ना फुट जइहैं। ए ननदी लावा नाही बूझेली, खेलवार करेली, ननदी अइसन सुंदर धनवा बेकार करेली। ननदी लावा नाही बूझेली, खेलवार करेली, ननदी अइसन सुंदर धनवा बेकार करेली। ननदी काहे हमर धनवा बेकार करेलू, ननदी लावा नाही बूझेलू, खेलवार करेलू। ननदी लावा नाही बूझेलू, खेलवार करेलू। भूजो बहिनी भूजो, अबहिन कहाँ पाई सोनहिया, बस सोनहिया और पावत हो। अरे भौजी रहे दियो रे, अब ना गरियाव रे, का गरियाए तोरे पावे लियो। अब बड़की भौजी लाओ, नेगवा गवा निकालो। अरे बहिनी, कवन नेगवा लेबू हो, कवन नेगवा लेबू? अपने भैया वाला लेबू, अपने भैया वाला लेबू नेगवा? अरे भौजी, ऊ नेगवा तू लियो, हमन के दुई तलवा वाला हरवा नहीं देबू? अरे हाँ, हाँ, देबा काहे नहीं, पहिले अपने भैया वाला लियो, तब हमार नेगवा लियो, तब बियाहवा वाला नेगवा लियो, पहिले भैया वाला नेगवा ले लियो। अरे हाँ भौजी, अबकी नेगवा लेबा, बिना नेगवा लिए जाए देव नाई लउआ घरम। अरे हाँ, हाँ बहिनी, नेगवा देबा हो, टेंशन ना लियो, नेगवा देबा। पहिले चलो अपने भैया लगा एक रात सुत जाओ, तब नेगवा तुहा देबा, मजगर नेगवा देबा। पहिले बियाहवा तो हुए तो हमरे बेटउआ का, तो चलो अपने भैया लगा सूतो, चलो, चलो, चलो। अरे दुल्हनिया, ते का मटका मटका हमरे बिटियवन के काथे रे, दे नहीं देते नेगवा जवन नेगवा खरीद के लेके आए हैं। अरे हाँ, हाँ अम्मा, देब काहे नहीं हो, तोहार बिटिया हो तो तोहरे पिरात है ना, पिराए दो, पिराए दो, कितना पिराई, आजे भर तो पिराई, आजे भर तो मटकाई ले जवन मटकाई थन तवन। अच्छा ठीक है भौजी, हमन के नेगवा लाओ का हमन खातिर लेके आई हूँ, हम हार चाही दुई तल्ला का। अरे चलो, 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 घर में नेगवा ले लियो, दुई दुई भैया तैयार हैं, नेगवा लिए खातिर तैयार हो जाओ तोहरे। दुई तल्ला खड़वा के कहा, तुहन का तीन तीन तल्ला वाला हार ले दिया, तीन भाई है ना, चलो तीन तल्ला वाला हार तुहन खातिर कसाई दिया तीनों भैया। ए भौजी, ला रे नेगवा दे, ले चला जा, चला जा लउआ घर में। ए बहिनी, धीरज रखो, धीरज रखो, सबर नाई होत है। अब भैया लगा जात है ना तो काहे सबर होई। अरे चलो, चलो, धीरज रखो, ले चली था भैया लगा तोहरन का। अरे भौजी, का रे तोरे मजाक कर लू, ला नेगवा ले चला जा, धरा जा लउआ घरम। अरे हाँ दुलहिन, हाँ दुलहिन, आज दुलहिन बने खाना तोहरन का, तब लइके चलबू काहे नहीं घरम? चलो घरम चलो, अगवा चलो, पछवा हमरे आई थन। का रे मोटकी ललकी, तोरे का धूम अमली नाटक करे हो, दे ना दे तू नेगवा जवन लइके आयो खरीद के। ए नाई दिए रे दीदी, नाई दिए है नेगवा, हमरे कुल वही मियर हिन, कौनो नाई दिए नेगवा। तो एक नाई चार चार तल्ला खा कसात है ना, हमन के घरे एक एक को तल्ला खार नाई दिए है। अरे देवा जाई हो, देवा जाई, टेंशन काहे लेती? पहिले तनी भर मजकवा तो कई लेवा जाए, तनी भर अपने नंदिया के परेशान तो कई लेवा जाए। अब देखो हमार नंदिया के रोह धिन्नी होई गई। अब हम छोड़ छाड़ के भाग जाए भौजी, नहीं तो बताओ हमरे खातिर कवन कवन चीज तू नेगवा लेके आई हो। अरे हाँ, हाँ दुलहिन, टेंशन ना लेव, नेगवा लेके आ तुम्हारे खातिर बहुत मजियर। एठो हार लेके आ हन, एठो झुमकी लेके आ हन तीन तल्ला का, कि हमार नंदिया पहिर के सूती हमरे दुल्हवा लगा, तब तो बढ़िया लागी हमरे नंदिया का हरवा। हाँ, तब लाओ जल्दी निकाल के दियो हमन का हरवा। अरे भौजी, हमार नेगवा नाई होता, जे लउआ भुजे ते ही भर देबू का? हमहू दियो तने सामानवा, हमरो तो अधिकार है तने सामानवा। अरे हाँ, हाँ दुलहिन, तुहू दी थन हो, तनी धीरज रखो, तुहू तो ले जाए तोहरे भैया लगा। अरे हाँ, हाँ, दोनों जनी पहिर के तैयार हो जाओ, दोनों जनी तो जाए है, दोनों जनी पहिर पहिर लो, तबे तो तोहार भैया कहिए कि हमार बहिनी हाँ, हाँ, इतना सुंदर सपरे हिन। हाँ, टेंशन ना ले, दोनों जनी दोनों भैया लगे तुहन का सुताए। चलो, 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 जल्दी से तैयार हो जाओ। अपने बिटियवन खातिर हम अपने तरफ से एक एक ठो हार, अपने बिटियवन का सिंगल हार हम देत हन। अरे बड़की दीदी देते हिन, तब बुढ़िया अपने तरफ से देती का अपने बिटियवन का? हाँ, तब तो बड़ी नियत पाई है दादा इन दोनों जनी। इतना तो हमरे अपने नैहरे नाय पाहब लावा हो जाए। अरे बूढ़ा, लाओ हो, लाओ, तू का लइबू? तू हथिया लइबू कि घोड़वा लइबू? लाओ जल्दी जल्दी दियो, हमरे नंदियन के पहिर के चलाए, आ लेट हुआ था। हाँ, हाँ, तू आओ बुढ़िया दाई हो, अब बैठी रहो, हमरे बिटियन के जितने तोहरे गरियावत हो, हमार बिटियो बदलम बदलवा ली है दोनों मिली। आज हमार पाली है बूढ़ा, तो आज हम लई लेई, आज हमारे खुशी की बात है, तो आज हम लई लेई अपने नंदियन का दोनों हाल खबर अच्छा से। ए माई, तोर हरवा तो बड़ा बढ़िया है रे। अरे हाँ, हाँ, बढ़िया काहे नहीं रे दुलहिन, पहिर के भैया लगा जाए का। चलो, चलो, जल्दी चलो, पहिरो, तोहरे काहे लेट करत ही दोनों जनी। अब हमार इच्छा पूरा होई गई, अपने दोनों बिटियन का नियत दई दिहन। अब जवन हमार पतोहिए दी है, तवन हमार बिटियवे ली है। अपने तरफ से तो हम दई दिहन अपने बिटियवन का दोनों के नियत। हाँ भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग। अब देखा तो हमार नंदी आज कितना उसिलान है, अपने बाबू लगे जाए खाए ना।